केस रुपया तोहार, केस हम तोहार रुपया लिहे हई बच्चा? अरे वही पिछले जनमवा म जौन 20,000 रुपया लिहा रहे हमसे, ओका कहिया देबो? हमरे तो कुछु यादे नाई है कि हम कब लिहन है तूसे। अरे तोहरे बुढ़ऊ के जय हुए, पिछले जनम का केहू के याद रहत है कि तुहें यादे रहे? चंद्रगुप्त, ए चंद्रगुप्त, यमराज, कहाँ हो तोहरे सभै? प्रणाम ब्रह्मा जी, केस आगमन भय आपके हियाँ? कल्याण अस्तु, एक बहुत जरूरी काम रहा तुहसे, यही के वजह से हम्मे यहाँ आवे के पड़ा है। यस कवन काम है ब्रह्मा जी कि आपका आनन फानन में हियाँ आवे के पड़ा? अरे चित्रगुप्त, मोटकी के देखो, उ जौन मोटकी है, ओकर मरे के दिन कहिया है? अरे महाराज, उ बस्ती जिला वाली मोटकी? हाँ, हाँ, उहे मोटकी, उहे मोटकी। अरे ब्रह्मा जी, ओकर बात करत हो, उ मोटकी के? अरे उ बड़ी दबंग औरत है, बड़ी दबंग मेहरारू। ओकरे मरे मा अबहीं 20 साल के देरी है। हाँ, उहे मोटकी, ओकर आतंक बहुत बढ़त जात बाय। एतना आतंक ओकर बढ़ि गे बाय कि अब बूढ़ बूढ़ मनई का उ पकड़ि पकड़ि मारत है। तो तोहरे सभै आनन फानन मा आजे, अबहीं यही लगतै, जाओ धरती पे और ओकर प्राण लइके आओ। आपकी आज्ञा का पालन होई ब्रह्मा जी। अरे चित्रगुप्त, धरती पे तो आई गवा गए, लेकिन ई कैसे पता चली कि उ मोटकी कहाँ रहत है? प्रभु, वा वहरियन से एक ठो मनुष्य चला आवत बाय, वही से पूछा जाए, उहे हमरे सबका सही राह बताई पाए। ए लड़िका, बस कर, बस कर, बस कर, रुका रहो, रुका रहो। ई बताओ, मोटकी के घरा कहाँ है? मोटकी के घरा, मोटकी के घरा, इस हमारे आलवा नामो है मोटकी के घरा है। अरे सार, ई का बोलत बा, समझिन मा नाई आवत बा। लाओ फिर से पूछी। अरे लड़िका, उ जौन बस्ती जिला के दबंग मेहरारू मोटकी है, मोटकी, ओकर घरा कहाँ है? अरे सारे, मोटकी के घरा आलवा नामो, वही मुल्लामो, वही मोटकी के घरा भाई। अरे चित्रगुप्त, एकर अवजिया सोझ करते हो यार। ठीक है प्रभु, करित है। अब बताओ, मोटकी के घरा कहाँ है? कब्बे नाई से कहित बा, मोटकी के घरा अगवा जाबो थोड़े दूर, ओकरे बाद दहिनी हथवा मुड़बो तो वही मोटकी घरा बाय। नाटक मंडली से हो का भइया तोहरे सभै? बड़ा बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरे हो, मंगनी के हुए कि उधार लायो है? और हाँ, मोटकी के घरा जात हो तो एक बात जाने रहो, बचि के रहो, नाय उ अगला पिछला कुल जनम के बदला यही जनम में लइ ले तुहसे। अरे चित्रगुप्त, ई सार बहुत बोले लाग, फिर एका गूंग कइ दियो। हाय, हाय, हाँ। हम कुंवारे में गलती तो कइले बानी, हम कुंवारे में गलती तो कइले बानी, बाकी एक बेर गंगा नहइले बानी, बाकी एक बेर गंगा नहइले बानी। हियाँ मोटकी दबंग के घरा कहाँ है, तू जानत हिउ? अरे भगवती गाड़ू, नदी किनारे खड़ा होइके पूछत हो पानी कहाँ है? हमहिन होई मोटकी। यह हुआ हमार घरा। तू के हुआ? नाटक मंडली से आए हो का? अरे दुष्ट औरत, यम है हम। प्रभु, यनही के उठाए के लइके चले के है। तू दीदा केतना चप्पल होइ गयो है कि हमरे घरे आए के और हम्मा उठाए ले जाबो? ए मोटकी, ई हमार चेला चित्रगुप्त हुए, जो ज्यादा बोलबू तो यही लगते तोहार जुबनिया खींच लेब राखी लगाई के। हे महाराज, तू सब हम्मा माफ कर दियो, अब हम तू सबसे ना बाझब। तू सब कौनो हम्मा ऐरू गैरू समझे हो? हम परशुरामपुर का मोटका होई, मोटका। अरे प्रभु, एकरे बारे में जैसे सुना गए रहा, ई तो वैसे दबंग है, लागत है छोड़ी नाई अपने सबका। अरे मोटका, हम यमलोक के स्वामी होई, स्वामी। हम मनई के जन्म और मृत्यु तय करीत है, वकर कौने हिसाब से यातना दिए के है, वो हम तय करीत है, और तू हम्मे घुरकती हो। अरे तू भले दुनिया के पैदा हुआ बो मरब लिखत होबो, लेकिन तहार मौत अब्बे हम लिख देबे। अरे प्रभु, जान बचावे के हो तो पिलायन करा, पिलायन। अरे सारे, ई पिलायन का हुए? अरे यहीं से भागो प्रभु, भागो, पिलायन करो, पिलायन। अरे सारे, उ पिलायन नाई, पलायन हुअत है, पलायन, पलायन कीन जात है। अबे तू सब भागो नाई, रुका रहा, अब्बा बताए तहार सबके। यम है हम। देखो भैया बहनी लोग, अतना हम दबंग हन कि देखो आज मौतियो के भगाए दिहन। हे भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करो और चैनल का सब्सक्राइब करो। हे भैया बहिनी लोग, ई वीडियो के मकसद केहू के धर्म, केहू के भावना का ठेस पहुँचाए बिल्कुल नाई है। ई वीडियो के मकसद मात्र और मात्र मनोरंजन है। लेकिन अगर फिर भी हमरे ई वीडियो से केहू का तनिको भर दिक्कत है, तनिको भर आपत्ति है, तनिको भर ठेस पहुँचत है, तो हम अंगनू प्रसाद तेसे तहे दिल से क्षमा मांगित है।